सुबेरे के 5 बज गए। चली उठी अब जल्दी से नहाई धोई, पूजा पाठ करी, सबके लिए नाश्ता पानी बनाई। चली, सुबेरे के 7 बजे तक हमरे सास के चाय पानी चाही। 7 से जो 7:10 होइ जाई ना, तो हमरे सास के ना मूड़ पकड़ लियत है, अगर चाय पानी नाय पउती तो। यही नाते थोड़ा ध्यान दिए पड़ाला। अब सास हुए हमार तो इतना तो करही के पड़ी, हम नाय दियब ध्यान तो के दिए? सुबेरे हमरे सैया के 8 से 8:30 बजे तक खाना चाही, खाए को खेते चला जाथिन, और जब भूखे चला जाथिन तो हमार करेजा खुरचत है कि काहे नहीं हम बना पाएन। तही नाते हमें ना 9 बजे तक पूरा काम खतम करे के चाहत है, ई नाते 5 बजे सुबेरे उठ जाइत है। अब घर में हमही अकेले है तो हमही तो सबके देखे भाले के पड़ी, कब केका काव चाही, काव नाई चाही, उ कुल हमही देखे के पड़ी। सासू अम्मा, ए सासू अम्मा, सासू अम्मा हो, उठो, सुबेरे के 7 बज गए, सासू अम्मा हो। अरे दुलहिन, ले आई नाश्ता पानी? अम्मा, नाश्ता पानी ले आई, और जल्दी से नाश्ता कइ ले, नहीं तो तहार मूड़ पकड़ ले लियो। पिछले जनम हम कौनो पुण्य प्रताप किहे रहन, तबे हमें ऐसन ई जनम में पतोह मिली बाटी। बहुत खुश नसीब है दुलहिन, जौन ऐसन पतोह पाए है। कितना ख्याल रखेलू हमार, हमरे लड़का के, हमरे घर परिवार के, सबके। धन्य होइ गए दुलहिन, तुम्हें पाई के धन्य। अरे अम्मा, ऐसन कैसे बोलत बाटी? हमार फर्ज बाटे, हम अपने आदमी के, अपने सास के सेवा नाई करब, ई घर दुआर के नाई देखभाल करब, तो के करी? आखिर ई परिवार, ई घर दुआर हमरो तो हुए। हाँ, हाँ दुलहिन, सही कहत बाटू, तोहरे घर दुआर हुए, तोहरे परिवार हुए, लेकिन ऐसन केहू पतोह हम देखे नाई पूरे गाँव मोहल्ला में जैसन अपना बाटू। सबके घरे देखी तो सास पतोह देखे नाई चाहतिन एक दूसरे का। एक ठो हमार पतोह बाटी, कितना सेवा करत ही, कितना सेवा करत ही। जा हमार बच्चा, तुम्हें हमार उमर लग जाए, खूब जुग जुग जिया। अरे अम्मा, तुहू सुबेरे सुबेरे का जनी का सोचत विचारत हियो, इतना ना सोचा विचारो। खाई लो, नाश्ता पानी कइ लियो, खाना भी बनाई दिए अम्मा, नहाई धोई लो तो फिर खाना खाई लियो। ठीक है दुलहिन, बेटउआ उठा कि नहीं? उठाइन अम्मा, उठाइन, उनहू के नहा धोवत हइन, जाए उनके खाना भी परस देई। ठीक है दुलहिन, जा। बहुत लायकदार पतोह बाटी, कितना काम करत ही, कब्बो नाई कहत कि हम थकी गएन, चाहे जितना काम बूत दइ दिया, कुल कइ के किनारे कइ देत ही हमारी पतोहिया। भगवान ऐसे सबके पतोह दिए। हाँ, हमरे पतोह खान बहुत समझदार हमार पतोह बाटी, कौनो काम हमें भी नाई करे दियत कि गिलासवा एक ठो यहाँ से वहाँ कइ दिया। कुल दिन भर हमार बच्चा करते रहत ही, डोलते रहत ही। हे हो, कैसन बना बाटे कढ़िया भतवा? अरे मलकिन, तू बनावा ना नीक बने, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया बना बाटे। कान कब तू उठ जातू, नहाए धोए लेती, हम तो जानी नाई पाई था मलकिन। 5 बजे हम उठीला, 5 बजे। 5 बजे ना उठी तो घर कमवा कैसे होई इतने जल्दी? बताओ मलकिन, सबसे बाद में सूते लियो, सबसे पहले उठे लियो, कैसे तहार अखिया खुल जाला दुलहिन? और कुल मेहरारून का देखी था अपन 8-8 बजे, 7-7 बजे सुए सुए उठती, एक ठो हमार मलकिन है सुबेरा में 5 बजे उठ जाती। मलकिन, बहुत खुशनसीब रहन तोहरे जैसे मेहरारू पाई का। अरे सैया, आपका और अम्मा का ना सुबेरे सुबेरे ना हमरे तारीफ के पुल बांधे बिना शुरुआत होबे नाई करत है ना। ए दुलहिन, जे तारीफ के लायक रही तेही तो तारीफ होई। अब तू तारीफ के लायक हई तो तहार तारीफ होत बाय। नाई देर होत बाटे सैया, कहत रहो कि बहुत लेट होत बाटे, खेते जाए के बाय, तो खाई लो जाओ। कैसे खाई ली झूरे झारे में? रोज तो हमें गाना गावेलू, कौनो सुनावेलू, तब हम खाई ला। आजो कौनो सुनाई दो मलकिन। अच्छा ठीक बाटे, तब सुनो। पिया हमें डियर डार्लिंग बोलावा करा, बाहर घुमावा करा ना। पिया हमें डियर डार्लिंग बोलावा करा, बाहर घुमावा करा ना। अच्छा मलकिन, अब तुम्हें डियर डार्लिंग बोलाई? तब का बोलावे चाही, का जनी का शर्मा लियो तू। अच्छा, अच्छा, तब और अगवा सुनाओ, सुनाओ अगवा, बड़ा नीक लागत बाय। तोहरे मम्मी के व्यवहार लगे खट्टा अचार, तोहरे मम्मी के व्यवहार लगे खट्टा अचार। कभी कभी हमें होटल ले जाया करो, बाहर घुमाया करो ना। पिया हमें डियर डार्लिंग बोलाया करो, बाहर घुमाया करो ना। पिया हमें डियर डार्लिंग बोलाया करो, बाहर घुमाया करो ना। चलो ठीक बाटे दुलहिन ना, अब हम खाई ली थे। एक काम करो दुलहिन, तू शाम के तैयार हो, ले चली थे तुहें आज हम घुमा टहरा लाई थे, बर बाजारे चाट चाउमीन फुल्की उल्की खिलाई दियब और पिक्चर भी दिखाई दियब। खुश? सही में सैया, ले चलबो हमें पिक्चर देखावे? हाँ, हाँ, मलकिन सही कहत बाटी, लेकिन तू तैयारे रहिउ जब हम आइब तो। ई ना सुने चाही कि अभी बाकी बा, ऊ बाकी बा, एकदम रेडी रहिउ। ठीक है, तब तैयार रहब। हम खाई ली तब चली था, लेट होत बा। ठीक है, ठीक है सैया, जाओ खाई लियो, हमहू चली कुछ और दूसर काम कइ ली। आहा, आज एक दिन इतना बारिश हुआ कर रहा, आज हम घूमे जात रहन अपने सैया के साथे पिक्चर उच्चर देखे, त मार कचड़ा कचड़ा भय बाटे। कौन मेर गोड़ रखा, कौन मेर ना रखा, हमरा तो बड़ी तेज से डर लागत है। चलो, जौन होत है तौन अच्छे के लिए होत है। बारिश होइ गए, ठंडा ठंडा मौसम होइ गए। अब अपने सैया के साथे में ना हाथ में हाथ डाल के भुट्टा खावे, भुट्टा बाजारे जाई के मजा आई जाई आज तो। लेकिन वैसे सैया रह कहाँ गइन, अभिन तक आइन नहीं। कब से हम सज सवर के उनकर राह ताकत है कि अब्बे अइहैं, अब्बे अइहैं, आइन नहीं अबहिन। नहीं, और अगवा जाई देखी, आवत तो नहीं है। अरे, अरे, अरे बाप रे बाप, अरे बाप रे, तो गोड़वा हमार फिसलत बा। अरे माई रे। अरे मोरा मैया, मोरे दादा हो। टूटी गए हमार करिहैया रे दादा, रे दादा। अरे बाप रे बाप, अरे मोरे माई रे। ये सासू अम्मा, सासू अम्मा हो। अरे बाप रे बाप, अरे दादा हो। अरे हे देखो रे दादा, रे दादा, ई कैसन हमार दुल्हनिया लोटत बाटी? आय गिर उर तो नाई गए? दुल्हनिया, या दुल्हनिया। अरे सासू अम्मा, बहुत जोर से दर्द होत बाय हमार कमरिया, लागत बा हड्डिया सरक गए, सरक गए अम्मा। अरे दादा, अरे दादा, ई कैसे का होइगा दुल्हन? हाँ, ई कैसे का होइगा? अरे सासू अम्मा, इतना बारिश भय बाटे, बिचलार भय बा पूरा अंगनवा, गोड़वा रखे नहीं से फिसल गन, फिसल, घप्प से गिर गन। बड़ी तेज से करिहैया पे लाग गया बाटे। हमें लागत बा हड्डिया हड्डिया जैसे सरक गया बाटे अम्मा, बहुत तेज दर्द होत बा, बहुत तेज होत बा दर्द। अरे बाप हो, जैसे लागत बा मर जाबे अम्मा। अरे दुल्हन, ऐसे कुल ना बोला, ऐसे ना बोला। बोलाई था बेटवा का फोन कई के, जल्दी से बोलाई था, ले चली था तुम्हें दवाखाना। हला, हला, हला। जल जात है, जब होता तब नेटवर्क चला जात है, मरी जात है। जब जरूरत रही तब ना आई रही। हेलो, सुनात बा बेटवा हमार अवजिया? हाँ, अरे बेटवा जल्दी आओ, बहुत आफत आई गए। अरे पतोहिया गिर गए अंगनवा में, फिसल गए। अरे आज बरसा नाई बाटे खूब। हाँ, जनबे करत ह माटी घर बाटे पूरा, फिसल गए वही अंगनवा में। हड्डिया लागत बा सरक गए बाटे, जल्दी आओ। हाँ, हाँ बेटवा, रखी था, काट दे हरियन से। हाँ। दुल्हन टेंशन ना लियो, आवत बाटे बेटवा, आवत बाई, अब ले चली थे दवाखाना तू है। आय, अरे माई हो, अरे दादा हो, ई का होई गे हमरे संगरिया अम्मा, अरे मोरे मैया। 2 दिन बाद। मलकिन, टेंशन ना लियो तू, दवाई वाई खियाई दिया ही, अब आराम से सूतो। आरामे तो करत है 2 दिन से हो, काहे नहीं हमें केहू बतावत है कि हमें का होई गए? हम काहे नहीं उठ पावत है? इतना दर्द काहे हमें होत बाटे? हैं? बताओ डॉक्टर साहब, का कहीं ने हमें बोलो ई? लेकिन कहें डॉक्टर साहब कि बेड रेस्ट कराओ, 2-4-10 दिन आराम करो, ओकरे बाद ठीक होई जाबू। नहीं, झूठ बोलत है। बताओ हमरे एक्सरे एक्सरे में का निकला है? हैं? का निकला है? काहे सब जने इतना टेंशन आन? हमरे ही समनवा तो खाली बस खुश नजर आवत है, हम कुल देखी था। बताओ ना का होई गए हमें? तुम्हें हमार कसम है, हमें बताओ। बस करो मलकिन, बस करो, कसम असम ना धराओ, हम बताई था। डॉक्टर साहब कही ना कि तोहरे कमर का हड्डी जौन हुआ था, उ सरक गया बाटे। अब तू कभो सही से नाई चल पइबू, ऐसे भचक के चलबू, भचक के। थोड़ा दिन तक रही दर्द, ओकरे बाद जब ठीक हो जाई दर्द, लेकिन कभो तू सही से पहले जैसे नाई चल पइबू। अरे राम रे राम, ई का कहत बाटे? हम कभो पहले जैसे नाई चल पाइब? नाही मलकिन, अब पहले जैसे कभो नाई चल पइबू। लेकिन मलकिन, तुहें एक पैसा के टेंशन लेवे के जरूरत नाई बाटे। हम हई ना तोहरे साथ में, हम तुहें चलाइब, हम तोहार सेवा करब, खाना पानी जौन भी हो सकी कुल करबे, तू टेंशन ना लिहू, ठीक है? तो ना करबो घर से बाहर तक, हमार पता नहीं ठीक होई कि नहीं होई, हम ऐसे कैसे रहब, कैसे गुजर बसर होई? मलकिन, हम ई नाते तुहें नाई बतावत रहन, हाँ, बरोइबू गइबू, लेकिन रो गाँव ना सब कुछ ठीक होइ जाई। हम हई ना, कहत हई ना तोहार, हम सेवा पानी करब, कोनो तकलीफ नाई हुए देब तुहें। तू आराम करो, हम देखी था माई कहाँ बा, माई खाना दे दी। ठीक है सैया। 1 महीना बाद। बेटवा, ए बेटवा। का बा माई, बुलावत है? हाँ बेटवा, बुलावत रहन। का करत रहे जो इतना लेट कर दिया? अरे माई, वो मलकिनिया का खाना ना खियाए के ना, दवाई खियावत रहन। बेटवा हो, कौली कैसे अपने मेहरारू का सेवा करबो, हैं? मेहरारू खान घर में घुसा रहत हो, बनावत हो, खियावत हो, माजत हो, धोवत हो, मेहरी का सेवा करत बाटे हो, कपड़ा लत्ता धोवत हो, मने कब तक ऐसे चली, हैं? कब तक? अरे माई, ई का बोलत है? अब मेहरारू हमार हुए, परिवार हुए, हम नहीं करब तो क्या करी? और जौलिक नहीं ठीक हो जाए तौलिक करब, ऐसा काहे बोलत है? अब ठीक है ना होई तब, ठीक है ना होई तब का करबा? ऐसे जिंदगी भर लेके सेइबो का? माई, कुल का बोलत है? हमरा कुछ समझ में नाई आवत बाटे। इतना तोका तकलीफ काहे होत बाटे वसे? तकलीफ नाई बेटवा, हमें बहुत तकलीफ होत बाटे तोहरे बारे में सोच के, बहुत ज्यादा ही तकलीफ होत बा। अरे अम्मा, कौन तकलीफ बा? हमें जब कौनो तकलीफ नाई बा, तब ते काहे ना टेंशन लिए है? काहे नहीं? तकलीफ बाटे बेटवा, हमें देखात नाई बाटे, हैं? मने तू घर ही में घुसरा हो, कमात नाई हो, धमात नाई हो, कैसे घर दुआर, कैसे खर्चा बर्चा चली? अले जौली का जेबी में पैसा बा, तौली मेहरी के सेवा कइ लियो, ओकरे बाद बाहर में निकलबो, तब क्या करी घरा में काम बूत, हाँ, क्या करी? उहे हम सोचत हई ना बेटवा कि एका लात मार के भगिया दो और चलो तहार दूसर बियाह कइ दियाई। माई, ई ते का कहत है? बेटवा ते गुस्सा ना, दिमाग एकदम शांत कइके बात हमार सुन, कुछ गलत नाई हम बोलत हई। मने आज 4 से 5 साल होइ गए, लड़को बच्चे नाई हुआ थई, मने हम ऐसे मर जाई बिना नाती पोता के मुँह देखे, हैं? एक तो लड़के बच्चे नाई हुअत रहिन उ अलग, अब तो होइगा बाटे लंगड़। अब का जनी ठीक होई कि नाई ठीक होई, भगवाने जाने। इही नाते सोचत हई ना बेटवा कि अबहिन हम जियत जागत हई, तहार शादी बियाह कइ दी दूसर, आपन घर बसाई लियो। हाँ, लड़के बच्चे तोहरे होइ जाए, तुहू आपन परिवार लइके रहो, क्यों लंगड़ी के लइके रहबो? ठीक उक नाई होई, ओका हुआ के रहत ना तो होई गा होत। आज 1 महीना 1.5 महीना के दिन वराए जात बाटे, खटिया पर से उठ नाई पावत हई, उन्हें ले जाए के हगाओ मुताओ, उन्हें नहुआओ, मने कौली तू करबो बताओ? तोहरे दिया जांगर बाटे तौली करो, और जो ना रह जाई तोहरे दिया जांगर, तोहरो तर तबियत खराब हो जाई तब क्या करी? तब ही खटिया पर गन्हई है। थोड़ा ई सोचो कि जहाँ जाबो अइबो लइके वका, तुम्हें शर्मिंदगी नाई महसूस होई कि देखो लंगड़ी का मर्दा इहे हुआ, लंगड़ी का मर्दा इहे हुआ। अबहिन तहार कौनो जिंदगी नाई गया बाटे, अबहिन बहुत बाटे जाने, बहुत लंबा चौड़ा तहार जिंदगी बा बेटवा, दूसर बियाह कइ लिया। और गड़ी मन ये थूकी है कि देखो महतरियो नाई अपने बेटवा के बारे में सोचिस, ई नाई कि दूसर बियाह का शादी कइ दिया। तो बेटवा हमार बात मानो और कइ लिया दूसर बियाह, एका लात मारो, अब लात मारो जाए अपने नैहरे रहे। हाँ रे माई, ई तो बतिया सही कहत बाटे। का जनी ई ठीक होई कि नाई ठीक होई, कब तक हम एकर सेवा पानी करबै? ऐसे रह जाई तो हमार तो जिंदगी खराब हो जाई। सही कहत है, बिना नाती पोतक ते मुँह देखे बिना मरी जाबे, हम बिना बाप बने मर जाबे। तो बेटवा उहे कहत हई, एका ना कैसो ना कैसो कइ के ना एका नैहरे खदिया रहो, और हम करी तोहार दूसर बियाह। माई तहीं कौनो जुगाड़ लगाओ, महूँ अब थक चुका है। जौली जेबी में पैसा बाटे तौली सेवा पानी करब, और जब हम बाहर में नाई निकरब तो कहाँ से पैसा कौड़ी आई? सही कहत है माई, और कौनो जुगाड़ लगाओ कि एका यहाँ से खदियारा जाए। हाँ, हाँ बेटवा, अब तुहू हमहू मिलके ना एका खदियारा जाए, काहे टेंशन लियत बाटे हो? चलो ही लागे, का करत ही महारानी, आराम करत ही, चलो उनका आराम हराम करा जा, चलो। का हो मटका, खाए खाए बैठे बैठे बहुत मोटाई गया बाटू, देखत है बेटवा कैसन चर्बी झूलत बाटे एकरे। अरे अम्मा, ई कैसन बोलत बाटियो? सही तो बोलत बाटी हमार अम्मा, सही तो बोलत बाटी। सेवा कराए कराए के खटिया बैठे बैठे खाए खाए के ना मोटाए के बाटी मोटाए। अब बहुत सेवा पानी कराए लियो। अब बुलाओ अपने भाई और बापे के और जाओ वहीं अपने घरे, वहीं सेवा पानी कराओ। अब ना कइ पाइब हमरे सब है। ई कैसन बात करत हो सब है? हमरे कुछ समझ में नाई आवत बाटे। हाँ? ई का होइगा तोहरे लोग का? अटकना गदहिया भैंसिया, बहुत तोहरे बातें निकलत बाटे। जौन कहा जात बा, तुसे सुनात नाई है। अब हमरे सबके बस के बात नाई बा तोहार सेवा पानी करे का। हाँ, लंगड़ा नहीं का, जाओ ही अपने नैहरे में सेवा पानी कराओ। अरे अम्मा, अरे अम्मा, हमार भरवा छोड़ो, छोड़ो, हमार भरवा बहुत जरात बा अम्मा। ऐसन सब जनी रंग बदल देबो, हम ना जानत रहे। कल के कितना मोहात रहो, कितना प्यार करत रहो भगवान के। उ करत रहो कि ऐसन पतुआ सबके दिया, हम बहुत नसीब वाली है। आज का होई गए अम्मा? हाँ, तब नीक सुख रहू ना, तब कही जात रहा। आज तू बैठे बैठे 1 महीना से खात बाटियो, सेवा करवावत बाटियो, तो तुम्हें नीक बोल जाई लंगड़ा हो। यहाँ से भतार काटो ना हमरे घर से, हमरे आँखी के सामने से, हमरे बेटवा के जिंदगी से निकल जाओ, निकल जाओ। हम अपने बेटवा के दूसर बियाह करब। एक तो लड़के बच्चे नाई हुआ था और दूसरे का लंगड़ होई गए लंगड़, तो क्या राखी तू है? निकल जा, निकल जा हमरे घर से, जाबे कि नहीं जाबे? अरे अम्मा, तोरे लोग कितना बदल गए, एकरे मतलब हमसे नहीं, हमरे काम से प्यार रहा तोरे सबके। हैं? हम तोरे लोग के टाइम से खाना पानी, इतना मान सम्मान दियत रहन, आ हमें एकर सजा मिलत बाटे, हैं? इतना तोरे लोग बदल गए हैं, हमसे प्यार नहीं करत रहे, हमसे हमरे काम से प्यार करत रहे हो। हाँ, तो सभे कामे से प्यार करत है। जब कौनो लायक हइये नाई बाटू, तो तुहे का धई के तोहरा मूर्ति पूजा करी का? हाँ, मटका, तार पूजा करी, आरती दूब अच्छत लइके? चली जा मटका मेरे घर से, चली जा यहाँ से। नहीं, नहीं, अम्मा, नहीं। तोहरे लोग के जौन करे बा तौन करो, लेकिन हमें घर से ना भगाओ। हमरे बाप है, अटैक के बीमारी बा उन्हें। अगर सुनिए कि हमें मार के खदेड़ दियो तो उन्हें हार्ट अटैक आ जाई, मर जाई हमें। हमें ही रह दे, तो लोग के जौन करे बा तौन करो। रहे दे माई, रहे दे। अब एकरे सामने एकर सौतन लइका आई, जानो जर सुलुक के मरी जाए। अब इन तक खाली लंगड़े बाटी ना, जानो एहू कटे कटे का जा मरी जाए। जाए दे, जाए दे माँ, जाए दे। सही कहा थे बेटवा, जर सुलुक जाई, मरी जाई, मरे, सौतन लइके आइबे तो एकरे सामने ही बियाह शादी कइके लइके आवा जाए, जानो इहू का कोनो बीमारी अटैक अटैक आई जा, मरी जाए। चल माई चल, अब कहूँ लड़की उड़की देखे ताके हो तो चल हमारे ही लागे बारात लइके चल, हम दुल्हन लइके आई दूसर। हाँ बेटवा चल। इतना स्वार्थी, इतना स्वार्थी सबे होई जाइए, हम नाई जानत रहन। जौलिंग नीक सुख रहन, कुल काम धूप करत रहन, तौलिक हम कितनी अच्छी रहन। हमारी मर्दा, हमार मर्दा ही कितना स्वार्थी होई गए। कहत रहन दुल्हन, तुहे हम सातों जन्म तक पाई, ऐसे ही मेहरारू हमें चाही। आज सातों जन्म में ना, एक्के जन्म में हमें धोखा। ऐसे? काहे हमें लंगड़ बनाई दियो? सबका असली चेहरा हमरे सामने आइ गए। सब कितना स्वार्थी है, सब अपने खाली स्वार्थ के लिए है। चला दुलहिन, चला, धीरे धीरे चला, हम पकड़े, चला। अरे अम्मा, पहिले ओका अगवा से तो हटाओ, मुँह जरिए बैठी बाटी, ओकर मुँह देखब पाप बाय, ओकर मुँह ना देख पावे ई हमार नईकी दुलहिनिया, ओका हटाओ मटकी का। ए मटका भैंसिया, हट जा एक समनवा से, तहार परछाई नाहीं पड़े चाहिए हमरे नईकी पतोह के। हाँ, तहार परछाई पड़ जाई ना तो ऊ कैसे होई जाई? अपना तो हइया हू लंगड़ धंगड़ अबाजिन, वैसे हमरे नईकी के बनावे चाहती हू का? अरे अम्मा, जनबे करत ही हम उठ बैठ नाहीं पाइत है, हमार परछाई ना पड़े पावे तो ले जाओ पिछवा के रस्तवे से लेके चली जाओ। और हम का कही, हम ना उठ पाई। अम्मा हे, सही में एकर परछाई पड़ी ना तो नाहीं ठीक बाटे। ले चल पिछवा के रस्तवे से ले चल दुलहिनिया का, ले चल अम्मा। यही कहता बाटे बेटवा, ये तो उठिए नाहीं हथिया ना, लंगड़ाओ, अपने ही लोग का रास्ता बदले के पड़ी। चल, चला दुलहिन, तुहाँ अलग रास्ते से लेके चली था घर में, चला। वाह रे जमाना वाह, तौलिक नीक सूख रहन, कई के खियावत रहन, तौलिक सब ठीक रहा, नीक रहन हम। आज हम लंगड़ धुंगड़ होइ गएन, कौनो काम के नाई है, तो हम बेकार होइ गएन, बेकार। दूसर पतुओ ले आई, दूसर पतुओ। अरे सास तो केहू को होती नाई तो जनबे करी थे, लेकिन मर्दा हमार बदली जाई, इतना स्वार्थी होइ जाई, हम नाई जानता रहन। चलो, जेकर जैसन करनी रही, वो आगे भगबे करी, हमें का करे का बाटे। मलकिन, ए मलकिन, उठा, सुबेरे का 8 बज गए मलकिन। हे मलकिन, उठ के चलो, चाय पानी नाश्ता वास्ता बनाई दियो, भूख लाग है। मलकिन हो। का हुए? सुबेरे सुबेरे मेढक का जैसे हमरे मुड़वारी आए का टर टर किए बाटे। हमें यही दुनिया उठे का आदत नाई बाटे। हम कम से कम 10 से 11 बजे उठी थे। हमें डिस्टर्ब करबो ना तो मार के खोपड़ी फोड़ देत तहार अब हम, समझो कि नहीं? जात हो कि नहीं यहाँ से? अरे मलकिन, ई का बोलत बाटू? मने हम तुहें शादी ब्याह कइके लेके आए ही, तहार हम मनसेधू होई, और तू अपने मनसेधू से ऐसे बात करत हू? ऐसे बात कही जात है मनसेधू से? उठो, उठो, चल के चाय पानी नाश्ता वास्ता देबू बनाए के कि नाहीं देबू खाना पानी? अच्छा, तो ई घर का हमें नौकरानी बनाए के लेके आए हैं? हम तुम्हें बनाए के खियाई, तहार गुलामी करी, ई हमसे ना होई। जाए के हमरे खरती चाय बनाए के लेके आओ, समझो? हमें जगाए दियो ना, हमार सिर दुखाए लाग। उठो, जाओ यहाँ से, भागो हमरे आँखी सामने से। कबो सपने में ना सोचो कि हम तुम्हें बनाइब, खियाइब, माजब, सैतब। ओकरे लिए ना नौकरानी ओकरानी रख लियो, हमरे बस के बात नाई बाटे। ई ना सोचे कि हम तुम्हें बनाइब, खियाइब, कि तो अपना कियो, कि तो तहार माई, और कि तो कोनो नौकरानी लगाओ। जा यहाँ से, मुँह ना टुकुर टुकुर ताकाओ। जाए हमरे खातिर चाय बना के लेके आओ, ओकरे बाद हम सूती। हमार मूड सही होई, हमार नींद पूरा होई, तब हम उठब। जाओ। अरे बाप रे बाप, हम तो सोचन दूसर बियाह करब, मेहरारू के सुख पाइब, लेकिन ई तो उल्टा होइगा कुल। अब का होई हमारे दादा? चली लाई के बनाए के चाहवा दई दी, नहीं सही में हमार मुड़वड़वा फोड़ दी जौन मेर के ई मेहरारू बाटी दादा। अदी गाड़ू, चाय पिए हमरे हाथ के, चाय नहीं आग धई दे मुँह जर जर जाई सबका। मेहरारू नहीं, नौकरानी लेके आइन। हम चली उठ के चाय पानी नाश्ता करी, सपना देखे सपना कि हमरे हाथ के चाय खाना पानी पइहैं। आह, फुत्ते से दर्द होत बाटे, लेकिन ई हम कैसे खड़ी होई गएन? इतने दिन से हम खड़ी होए के केतना कोशिश करत रहन, होई नहीं पावत रहन। लागत बा धीरे धीरे अब हमार सही होत बाटे। आह, अरे बाप रे, आह, आह, अरे माता जी, ठीक करो मैया, ठीक करो, हम अपने पैर पे ऐसे होई जाई पहले जैसे। आह, अरे बाप हो। हाँ भैया बाबू लोग, पतोह आई गे घर में, अब बनाई, खियाई, माजी, धुआई, हमार देखभाल करी। अब ही हमरे नौकी पतोह के भरोसा बाटे, अब ही हमरे पोती पोता के मुँह देखाई। हाँ, का जनी कब भगवान उ दिन लइके आवे जल्दी से। हाँ, सोहर गवाई, नाच कूद करवाई, पूरा गाँव मोहल्ला में लड्डू बटाइब लड्डू। ऐसे तबहिन बड़ी तेज से भूख लाग बाटे, लागत है दुल्हनिया कुछ नीक नोहरा बनावत बा, ही नाते टाइम लागत है। बोलाई पूछी, होई गए हो तो खनवा परस दिया, बड़ी तेज भूख लाग है हमें। नईकी दुल्हन, ए नईकी दुल्हनिया। का हो बूढ़ा टूढ़ा, चिल्लाती हो बैठे बैठे? अरे दुल्हन, ई कुल का बोलत बाटी बूढ़ा टूढ़ा? आजू बाजू वाले सुनिहे का कहिहे कि इनका पतोहिया कौन मेर बोलत ही। ऐसे नहीं बोल जात है, तहार सास होई सास। हाँ, सासू अम्मा कहा, सासू अम्मा। सासू अम्मा नहीं, झम्मा तुहा बकहब। मुँह देखे बाटू सासू अम्मा बने लायक? मेढक के जैसे मुँह बाई के बैठी बाटू। नहीं तो। अरे दुल्हन, ई कुल नहीं बोले का चाही। अच्छा ठीक बाटे, जाओ, खाना होई गा तो ले आओ परस के, खाई ली, बड़ी तेज से भूख लाग है। खाना? कैसन खाना बूढ़ा? हमरे ना आवत है खाना वाना बनावे। जा अपना बनाई लिया, और चाहे अपने बेटवा टेटवा से कह के बनाई दिया। हम ना बनाई खाना वाना। खाना बैठ के बोलत है बूढ़ा टूढ़ा। अरे माई, चौक ना, चौक ना, ते का सोचत रहे कि हमन के इशारे पे नाची? हमन के इशारे पे नाई, अपने इशारे पे हमन का नचावत बाटी, नचावत। बहुत गलत रिश्ता लग गा अब की हमार। महतारी बेटवा हम्मे समझेइन हम्मे, टाइम टाइम से खाना पानी कुल दियत रहन ना, वैसे जानत रहिन कि इहो आई तो वैसे करी। अब तो पते चली, अब कचूमर निकाली इनके तब मजा आई। ओ बुढ़ी, बैठे बैठे मुँह ना ताका, नहाए के धरे ही अंगना में साड़ी हम, जाए के ओका धोए फैलाए दिया और हमरे खरती खाना बनाए के लेके आओ, मटर पनीर के सब्जी और पूड़ी, जल्दी से आधे घंटे के अंदर। अरे दुलहिन, मने तोहरे आछत हम चली खाना पानी बनाई, हैं? ऐसे नाई होत है। का कहत बाटू, साड़ी कपड़ा धोवे के? मने अभी कुल रह गए बाटे, पतोहे के चल के साड़ी लुगा धोई। जाओ तू अपन धो, करो धरो, हमें ना करो। रहे के बा घरा में कि नाई रहे के बा बूढ़ा टूढ़ा, हैं? कि मार के लात ढकेल दी तू, हैं? बोला। अरे मलकिन, ऐसन कुछ ना करो, हम कुल कइ दीत है, हम खानो बनाइ दीत है, तोहार सड़िया लुगो कुल धोइ दीत है, टेंशन ना लियो, हम कुल काम कइके तब जाब ऑफिस। तो का खड़ा बाटे हो? जल्दी से काम करो, जाओ, हमरे भूख लाग बाटे, पहले खाना बनाई के हमें दे दियो, ओकरे बाद फिर हमार साड़ी कपड़ा धोयो, जाओ। ठीक बा मलकिन, जाइत है। अरे दादा रे दादा, ऐसे नीक तो हमार उहे मेहररुआ बाटी, कम से कम हमें इतना मानत जानत तो रही, ओकर नीक सुख कुल रहा, तब टाइम से खाना पानी कितना देखभाल करत रही। लागत बाटे हमें वही कुल का सजा मिलत बा। हे बूढ़ा, तनी हाथ गोड़ चलाइ लिया करा, बैठे बैठे टर्र टर्र किए रहथिउ। हाथ गोड़ चलैबू ना त तनी 2-4 साल और जीबू, और नाहीं चलैबू ना त ऐसे बैठे बैठे चली जाबू, भगवान के प्यारी होइ जाबू, समझिउ? हाय रे रमवा रे रमवा, हमार फूटल किस्मत, हम नाहीं जानत रहन कि ऐसन पतोह आई जाई, नाहीं त हमार बेटवा ऐसे रहि जात। वैसे भी एक ठो तो रहबे किहिस नीक बेकार, तुम्हार उहे पतोहिया नीक बाटी भली। हाय रे बाप रे बाप। बूढ़ा, अब तो समझ में अइबे करी कि यह पतोहिया नीक रही, लेकिन अब इहो पतोहिया नाहीं आई हाथ में। हाँ, तोहरे सभे इतना स्वार्थी होइ जाबो, हम नाहीं जानत रहन। हमरो गोड़ अब धीरे धीरे ठिकात बा, हमहू चली जाब यहाँ से लात मार के, तोहरे सबके जैसे हमें लात मार दियो है। एक महीने बाद। माई, हे माई! का बे बेटवा? ई काहे तू रोवत बाट्यो? का होई गए? अरे माई, हम लुट गयन, बर्बाद होई गयन रे माई, बर्बाद होई गयन। बर्बाद होई गए? ई कैसन कुल बात करत है रे बेटवा? का भाई? बोल तो, बात का बा, बोल। माई, हमार नौकरी चला गए, हमार नौकरी चला गए रे माई। का? नौकरी चला गए? अरे बेटवा, इतना बढ़िया तू सरकारी नौकरी करत रहो, ई कैसे का होई गए? पता नहीं का होई गए रे माई, कुछ समझ में नहीं आवत बा हमरे साथे, ऐसे काहे कुल होत बा। हमार नौकरी चला गए रे माई, अब का होई? ई कुल का सुनत हई? नौकरी चला गए? हाँ मलकिन, नौकरी चला गए हमार। नौकरी चला गए, एकरे मतलब तू अब हमार खर्चा नाय उठा पइबो, हमार शौक सिंगार नाय पूरा कर पइबो। हाँ, अब तब हमार यहाँ रहे के कौन मतलब बाटे, जब तोहार नौकरिये चकरिये ना बाटे? हमहू जात हई। अरे मलकिन, ऐसे बुरे वक्त पे तू हमें छोड़ के चली जाबू? तुहे तो और सहारा बने के चाही हमार, हैं? और तू कहत बाटू कि तोहरे पास नौकरी नहीं, पैसा नहीं, तो हम नहीं रहब यहाँ पे। हर सहारा बनी, काहे के सहारा? हमार जब शौक सिंगार ना पूरा होई, इतनी सुंदर मुंदर है, क्रीम पाउडर ना आई हमरे लिए, तो हमार कौन फायदा तोहरे लगे रही के? हम ना रहबे, हम जाइत है। अरे मलकिन, ऐसा ना करा मलकिन, रुक जाओ। माई, ई लागत बाटे हमें नाई, हमरे पैसा पाए रही। सोचे वही सरकारी नौकरी करत हिन, तो चला ऐश करब ऐश। सुनिस हमार नौकरी चला गए, तो कैसन देखो भाग गा हमन के छोड़ के। आप सासू अम्मा, इतने बुरे वक्त में पतोहिया छोड़ के चली गए, बहुत तकलीफ होत बा ना? अरे मलकिन, तो तोहर गोड़वा सही होइगा मलकिन? हाँ, मने का हम जिंदगी भर लंगड़ रहबे? लंगड़ नाई रहबे, लेकिन तोहरे लोग ना हमरे बुरे वक्त पे ऐसन हमें धोखा दियो, ऐसन धोखा दियो ना कि हम टूट के खड़ी होइ गए, टूट के। कहा नहीं बे, जैसे के साथ तैसे ही होत है, जैसे हमरे साथ किए रहो ना, वैसे भगवान तोहरे साथे कीन है। तोहरे बुरे वक्त पे ना, जोन बियाह के लेके आए रहो कि आई हमार सेवा करी, हमरे महतारी के सेवा करी, उ हमें समझे रहो, उ लात मार के चली गए। उ हम नाई होई कि तोहरे परिवार के, तोहरे अम्मा के तोहार इतना समझ के लेके चली। आज जौन तुहे तकलीफिया होत बा ना, उहे तकलीफिया हमहू के होत रहा जब तोहरे दोनों जने हमें लात मारे है। अरे सास पतोह में तो खट्ट पट्ट होत है, उनके तो समझ में आवत है। तू तो आदमी रहो ना हमार, आदमी, तू नाई हमें समझो, स्वार्थ खाली आपन हेरे हो, स्वार्थ है। तो अब भाई जैसे करबो वैसे तो पैबो। भगवान हमें हमेशा के लिए लंगड़ नाई बनाए दिए रहीन। अच्छा भे कुछ दिन के लिए हमें बनाए रहीन, तोहरे लोग के असली चेहरा तो सामने आई गए। अरे मलकिन, ऐसे ना बोलो, हम बहक गए रहन, बहक, हमें माफ कर दे मलकिनिया। नहीं, नहीं, बिल्कुल नहीं हम माफ कर सकतन। हमरे साथे जौन किए हो ना, कब्बो हम भुलाब नहीं, कब्बो नहीं भुलाब। हम गिर के खड़ी भए हई, तो फिर हम गिरे नहीं चाहित है। घर में हम भी नहीं रहब, हमहू जाइत है हमेशा, हमेशा के लिए। अरे दुल्हनिया, ऐसा ना कर, दुल्हनिया, ऐसा ना कर, ना जा छोड़ के दुल्हनिया। ऐसन दुल्हनिया अम्मा, हम तो पनौती होई ना, हमार साया जेकरे ऊपर पड़ी थे, वैसे होई जाई, तो हम तोहर दुलहिनिया थोड़ी ना होई। दुलहिनिया निक्की तो लइके आए रहे, जौन भाग के चली गए तुहें छोड़ी के, ऊ होता दुलहिनिया, हम ना होई। हे मलकिनिया, माफ कइ दे हमें, माफ कइ दे, छोड़ के जा ना हमें मलकिनिया, ना जा छोड़ के, हमार नौकरी भी चला गया बाटे, ना जा मलकिनिया छोड़ के। काहे? कल फिर हमें कुछ होई जाए तो लात मार के हमें फिर से धक्का दे दियो? हैं? हमार गोड़ का अपाहिज होई गए, हम लंगड़ का होई गए, सब जने आपन औकात तो दिखाई दियो, फिर से आपन औकात दिखाइबे हो। हम चांस नहीं देवे चाहित है, हम जाइत है जिंदगी भर के लिए छोड़ के तोहरे सबके, अब कब्बो नहीं आइबी घर में। तोहरे लोग स्वार्थी हो, स्वार्थी, आपन स्वार्थ हेरत हो। जौलिक तोहरे लोग के सब कुछ टाइम से मिली, जौलिक तोहरे सबके सब कुछ टाइम से होई, तब तक ठीक है। हमार पतोहिया बड़ी नीक बा, पतोहिया जब बीमार होई जाए, कुछ होई जाए, तब पतोहिया भगाई दियो, पतोहिया केथू लायक नहीं रही गए। तो हम ऐसे सोच वालन के घर में नहीं रहब। ए मलकिन। कुल बेटवा हमरे वजह से भा है, हमरे वजह से भा है, हम बहुत बड़ा गलती कई दिहन। हमही बहकायन, हमही चढ़ायन, हमरे दिमाग कम काज नहीं कौन गुह गोबर घोर उठा रहा रे दादा। इतनी नीक के पतोह से हाथ धोए दिहन हम। अरे मोरे मैया हो।